किसी की गुलामी नहीं करते, सिवाय अपनी बीवी के। अरे यार, चुप रहा, चल बा यार घरे तू चला। जब प्यार ना रहा तो बताइ दिए के रहा। टिपली में चार आदमी से चलो, का जरूरत रही है? बटन सटन तूर डारी, बताओ। अरे यार भैया, कब हो? भैया, जब प्यार ना रहा, साफ इनकार कर दिए के रहा, इनका बताइ दिए के रहा। ई चार लौंडा वाला टिपली में पेलवाइन, मतलब मार खवाइन में का फायदा निकला है? अरे यार भैया, बहुत गलत करी नहीं तो। मोटरसाइकिल लेके आ रहे, गा गलती से ना खड़ी करें ना तो तू डरावती हमारी खान। अरे यार, यस उनका ना करे के रहा, चार मनई बोलवा के तुम्हें पिटवावत है हियाँ। कुकरिया। सैंडल जैसन। बहुत बेकार है यार, तू जौने जौने चक्कर में फंस अब ना पड़ा यार। भैया। हाँ भैया। मान ले अब छोड़ के चले गए, मगर ना अब 60 सेकंड हमें 1 मिनट के बराबर लगे। पगले है का एकदम से? का हुआ? 60 सेकंड का 1 मिनट होबे करत है, रह गया एकदम चूती का। हाँ यार, का हम सोचबे ना करे भैया, भुला गए। और एक बात भैया। का हुआ हो? पहले जब हम बहुत छोट के रहेन, जब मतलब अगर मुँह तो रहेन, गिदहरा रहेन है, अच्छा। तो थोड़ा थोड़ा बड़ा हुए, तो हम ई सोचे रहेन जब हम बड़क के होई जा, बहुत धन दौलत इज्जत शोहरत खूब लुटाबे से। अच्छा। मगर भाई एक बात बताई, अब हमें लागत ना हमसे बड़ा गरीब भगवान पैदा ना है। वो तो दिखाते हैं एकदम गरीब यस। देख ना, नवा नवा पहिरे है। हाँ, देखत है कितना नया नया पहिने यार तू। हाँ। अच्छा चला घरे, यहाँ पिटान है आए के, अरे मिला यार यहाँ। चला। कुतिये कानी कहाँ पे करे। अरे यार तू चिंता ना करा, हमार साया तोहरे ऊपर हमेशा रहे। हियाँ का देखत हा? तो जौन समझता उ थोड़ी। तो कवन? हमें ससुर परियत चुड़ैल से सब तू लागत से। अरे हमार काहे के मतलब तोहरे दुख सुख मा हमेशा तोहरे साथे रहबे। हाँ। अपने दोनों जने के दोस्ती हमेशा बरकरार रहे, जाने? सही में? चला ठीक है। मगर भाई ना, अब का भाई? स्कूलों में हम पढ़त रहे ना, जौन लड़की रहत रही, नीक नीक हो, अच्छे अच्छे वैरायटी ब्रांड, हमें वो इंग्लिश जौन ना आवत रही ना। अच्छा। हमें सब क्यूट कहा है। अच्छा। हम सोची हमें सब कुत्ता कहा है। तू एकदम बकचोदे है, जब पढ़े आज होता तो आज यहाँ तू मार ना खाते फिर। इंग्लिश ना पढ़ पाए। बतिया तो सही कहा था, मगर भाई उ जिंदगी रहत रही, पढ़े ना जाए के मन रहा, बात अलग रहत रही। मगर हम यस कहो ना सोचे रहे, चाचा छोड़ चलिए। अरे अब दोबारा ना जाबा तू, अब समझ में आएगा ना। देखा, बर्गर, चाउमीन, छोला, बर्गर कहबे करे में। बर्गर, रोल और ई का बोला यार, जो गोल गोल वो तो खाना, फरवा खाना, हाँ, मोमोजवा? हाँ, मोमोज बहुत खान भाई, वो मीठी चटनी बहुत खात रही है। एक्स्ट्रा 5 रुपये दिए रहे बेटा, इतना रुपया खर्चा करवाए, बहुत अफसोस। हाँ, मैं खवाएगा कहिया? खूब चुप्पे चुप्पे ले जा खवावत रहा। ई 75 साल के दोस्ती, 2 रुपये टाफी ना खवाया। मानव के करो लाल, 75 साल, 25 साल, 25 साल। तो सुना? हाँ। तबे तुम्हें खूब पेलउबे करिस। जा, जा खवावा, हमसे तो कोनो मतलब ना ना। ना। कहियो बतइबो ना करे कि लव चलता है हमारा। एकदम खास मस्त दोस्त हुआ यार, अब बस लौंडिया वाली छोड़ दे, खत्म। तबे ना बताया है। लक्स शैम्पू यो देवाए रहे। देवावा, देवावा। देवाए बहुत। अपने कहत रहे चला गड़ही में नहा, हुआँ लक्स साबुन से ओका शैम्पू से नहावत है। तो मोनू भैया। का भैया? गिराए होते यार। अरे यार, इतने हुआ। एक चीज जाना थे। का बा? अपने के एक नौवा जौन है ना, हाँ। बड़ा सारबाज है। का बात करता है? सुनाओ यार। अर्ज है। इरशाद, क्या बोला इरशाद। जानते हो? हाँ। कहिस तोहरे दिल के बोझ ना कम कर पाऊ। हाँ। लेकिन तोहरे मुड़वा के बोझ जरूर कम कर दिए। एमा कोनो ताल सुर है नहीं ना। तू ऐसे है ये झौली बार रखा है, गवा रहा हो, बता और का करे? अरे, इतना अच्छा कटा है, देखा था भगवाना कटिंग। हाँ, इतना मस्त है। तू तो दिखाता बाला है। तो यार मस्त काटे तो? भैया है। सही है। कटोरा कटिंग दिखाता है, तू भगोना काटे वाला है। 20 रुपये में काटी इसने। तो 20 कटोरा रुपया भगोना एक कम कहीं दे बाटे। अरे भाई, हमार 1600-1600 रुपया कैसे लगवाए देत रही गर्लफ्रेंड जौन रही? का ना भैया। तहार फेशियलो करावत रही सतो सतो ना। हमसे। तोहसे हमें बोले के नाम कहती यार, तू हमें चुप्पे चुप्पे काव काव कइ डरे, हमें कुछ बताया ना। यार फिरोज, तुम बताओ, हमें 75 साल के दोस्ती है, अकेले अकेले। 25 साल हो, उल्टा कहा था। 75 साल के तो बहिन ना है भाई, तू ही। हाँ, वही तो हम कहें। अभी आओ ना। अरे यार। कई दाएं मारे रहा, कई दाएं। अरे यार, मारा ना, मार भी एक ठी ना, बेजुराई जाबा फिर। लौंडियो पेलवावे, लौंडो पेले। पेला भैया, ता कमो ऐसे बाटे। ये देखा था भैया, गलती तो अक्को दाना कहीं भेज सही गई है। मारे नहीं वैसी। अरे यार, ये बतावा। हाँ, पूछा। रेडियो अखबार में कौन कौन अंतर है? ये हम पूछे वाली क्या बात ये है? बताओ। पूछे वाली बात का है? हम अखबार है, ओकर रोल में आराम से लपेट के दे दिए थे, आराम घटाघट खा चला गई थी। अब रेडियो थोड़ा करे यार, पीछे लपेट पउआ। अरे यार, एकदम चूतिया है का? तू तो हरदम मरबे करे, अरे तू मार खा सही कहत बा। अरे यार, फिर तू ही नहीं कर रहा का? इस गाँव में जब भंडारा होत ना, तो पुड़िया के निचवा जौन है, बरो रखा जाता ताकि पुड़िया फूल ना जाए, और रेडियो थोड़ा रख पउबा नीचे के। अरे यार, हमार कहे के मतलब, अखबार का पढ़ सकत है और रेडियो का सुन सकत है। एक एक बात पढ़ सकत है। अच्छा, चला। एक बात कही हो। अब का हुआ? हमार लागत बा हो, हमार सदिये न हो। कलिया जहाँ बलाए रहे देखे के ना, घरे वाले कह रहे जा देखिए। अब जेका देखे के रहा, ओका गए, वैसे मस्त भा उनके बहनिया मतलब अच्छा खास लागत है। तोहार कमवे उहे है तो और का होए? तो ऐसे रहबा ना, तार बियाहवे न होए जिंदगी में, देख ले। अच्छा यार, चुप रह, फोन। हेलो, का भा, मुँह मत चलल गया? हम एक चीज बताई बे। का? हम कहे ना, जोन ऑल आउट बड़ों में ना लागत, वही मा के छह बूंद पिए, 2 सेकंड में तमाम काम खल्लास। अरे यार, चुप रह। I love you. Hello, अरे यार, हेलो, ठीक है, हम 5 मिनट में कॉल करते हैं। का यार, घरे से फोन आ जाता है, इसका बकचोदी चालू हो जाते का? हम उनका ना कहीं, तू का कहीं नहीं। अब मार तुम्हें। कहा थे उनका ना कहीं, तू का कहीं नहीं। सही में यार, इनकी आदत ना सही है। तो अरे तो दिन एकदम बह गया था भाई, रोज घरे मार खात है। के मार खात है? तू मार खात है। मतलब तोरे सब मार खात है। अब बहुरा बब्बा तू सही जाबा। तो ये तो बात गवे, देखता है कैसे मुंह लटकाए हैं। भले तब बियाह ना हो। तोहरे दोनों जिंग ना होई जब शादी, हम का जाने? हमार तो होइन गया, हमरे पीछे का पड़ा है? हम आपन कई लेबे। सज्जे बतियात रह के रहा बे। भाभी रहीन तहार, माँ मेहररुआ रही सी। अच्छा, ई कवन आटे बे? वा लड़खड़ाता आवत बाटे। अरे यार, हमार फूफा हुआ ऐसा ना कहा यार, चला देखी तो। चला देख के आई। सुन, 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 चला। ए फूफा, ए, तू कहिया से दारू वारू पिए लगे हो? अब ना जानते रहे कि तोहार बुआ खून पिया थी। अरे यार। ये यार एकदम अपने मेहरा गुलामी लागत है। फालतू बात ना है। अरे यार, अच्छा चला घरे। हम किसी की गुलामी नहीं करते, सिवाय अपनी बीवी के। अरे यार, चुप रहा, चल बा यार घरे, तू चला।